अब बियाह के पहिले वाली याद आवत है, जब आवत रहो हियाँ हमसे तू मिले। सही कहा था। और ई अच्छा बात, आज सदियो होई गे और यहीं तू रहती हो। हाँ। प्रतापगढ़ में। हाँ, हाँ। रंगाया जोगे का बड़ा तन ना रंगाया, मुड़वा मुड़ाया भया सोनन से, मोछिया मुड़ाए के बन गया हिजड़ा, तन न रंगाया, रंगाया जोगे का बड़ा। बाबू! हाँ। चाहता है बेटौना कहाँ गा बाबू? हाँ? बेटौना कहाँ गा? हाँ, टहरे टुहरे कसब और का करी? जाता ही आलू खोदे बाबू। हाँ। अब यार बने कचालू। हाँ, ठीक है। ठीक है? हाँ। आलू एक समझिए हो गया है। और का? बाबू, कुदरिया उदरिया भी घर में रखी है। हाँ, हाँ, हाँ। हैं? ठीक है। ठीक है बाबू। हाँ। बाबू का भाई मलता है? हाँ। हैं? कम नशा करता है बाबू, करे रहा, आज के बाद देब न कुछ। ठाड़े तेरे आवा तमन्ना ते अनुमान हो। का बाबा, बहुत गाना गावत है। हाँ, ले, ले। आए का करी, लोग कहाँ कहाँ से गाय दे रहे हैं। अच्छा। हाँ। और का समाचार है? और तो सब बढ़िया ही बात है। अच्छा, ई बतावा। हाँ। अपने जमाना कुछ बात बतावा हमका, का रहन कैसे? हमरे जमाना में? हाँ। हमरे जमाना में बहुत कुछ रहा, तब तू रहबे न भैया, का बताई तोहका? कुछ बतावा, हमहू जानी ना। हाँ। हाँ। तो जान के का करबे, ई बतावा। जान के हमहू कुछ वैसे करब और का। अच्छा, नाचे जाना था? हाँ। चला न घूमा यहाँ। हम बजाई तो नाचा। चला ठीक है, एक आध ठी तगड़ा गाना गावा। गावा तगड़ा? अरे थोड़ा रोमांटिक गावा, रोमांटिक। एतनी बड़ी हो, एतनी बड़ी, गवनवा कठो न गाय, एतनी बड़ी। अरे साले, आलू खोदे का है। हाँ। हम हुआँ हेरत ही। बिहान का चपबे? जौन लाई गउबे। आलू चला खोद ला, आलू होइ गया है। अच्छा, होइ गया है? हाँ। कैसे होत है? बाबा, हाँ। इनके दादा आलू चला खोदा है। लंबे, अब गोल गोल हो से, ऐसे, ऐसे। ला, बाबा हमरे बताए। हाँ। जाना सीखे कि ना अब? आवा चला बाबा, बात न करा, नहीं तो डाल देंगे लड़कियों में। कहत रहे चाचा, तोहरे लड़कियों के अपने बरतिया लिया के जवइया रहे आज। आए बराते जिल्ला या आलू खोदावे का है। अरे भईवा के बियाह है यार। जाबे। जाबे। बाबू, काका तई समझा, लिया जाए जा लड़किया यार। अरे खाए भी ना देखा, देखा था, देह से दुबराई जाता है। तो फिर तू सबे नौतई चापया और घरे खाना ना चापया। बाबू, एक दिन लिया जाते, छोटवार भाई बियाह है हमरे, तो हमारे मान सम्मान एक दिन बड़ा चप्पल वो खाई लिया। खाबे? का यार, कैसे क्या बाबू? चला, आलू खोदा, चला, फरुआ उठा। चला, जल्दी खोदा, हाँ? हम ना खोदा, हमसे कट जात हलु ये। खोदा कट ये चले। हम बिल लेते हैं ना, तो खोद दे, हम बिल ले। चला, बिना फिर, भाई दो कुदार, कुदार। अब की बार बाबू, अलुइया ना परी का खेतवा में? हमहू के लागत है बेटवा। अब की भाई ना का भगवान देवै ना भाई का अब की लागत तो देखा, वह दू ठी मिली है, मिली है दू ठी। बिना बेटवा तू। ठीक है, खोदे रहा। बिना, बिना। बस, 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 मिले गया है, मिले। बिने रहा जल्दी, जल्दी। आलू अब लागत है, भगवान सुन लेहन का? इका का बनोगे बाबू? हाँ? का बनोगे इके? बिहान बनवाब चोखा। और? और जौन होए फिर मजे मजे बनाए जाए। अच्छा। बेटवा? हाँ। बाबा से गनवा सुनत रहा जाब। हाँ। एक्कौ याद होत भाई? याद तो ना है, तू पहुँच गया तो का याद होए हुआँ? चला ठीक है, मगर नया फर्जी है हमका। अब चला ठीक है, हो गया। अब मगर सुन ले, हाँ, पुरनिया में बहुत बाबा के नाव है। हाँ, हाँ। हमरो नाव है। हाँ। अब मगर गनवा एक आध ठी, हाँ। नौना करे बरे, हाँ। सीख ले है। ठीक है। बेटवा। हाँ बाबू। तेल खतम होइ गया है। अच्छा। पियरा जानी करवा ले घर में से। हाँ। जा तेल पेराया बा। अच्छा। तेल तो खुद, उ मतलब आलू तो खोदते बाटी। हाँ। तो भियान बने। का बने? कचालू। ठीक है। तो खावा जाए। ठीक है। और बाबा जौन घरे यहाँ। बाबा का करी? बाबा खाए ले यहाँ का करबा बाबा का? अंत ले जावे का के तो? बुढ़ाई दा भाई। ले चल के छोड़ दे। हाँ, अब ये करंट लाया है, ना अरे कटौआ। मंदिर उंदिर में पूजा पाठ करते हैं। हाँ, तो एक आध दिन चला जाइए, जा पहले पियरवा पेराए आवे, तेलवा निकल जाए तो बताई। चला ठीक है। जा चला जा, हम खोद के लेके चला घर। यार, सरसों पेरावे के तो भेज देहन बाबू, मगर साइकिलियो हमार पंचर या, जाई कैसे? एक काम करी, पिचाली के फोन करी, वो बियाहे में गाड़ी पाए बाटे, उनहीं के साथे निकल ली। फोनो नाहीं लागत है। अच्छा, लगा। हेलो। हाँ पिचाली भाई, कहाँ हा? अरे हम थोड़ा आ रहे हैं, बतावें, हेल्प बतावें। कहत ही भाई, सरसों पेरावे का है। सरसों पेरावे गुरु, तोरे साथे एक साथ पे चलब। अरे बोलबे यार। थोड़ा हम झरावन कटाउब। झरावन का बा यार? अरे गुरु, बस समझ गया, बस थोड़ा माल झरावन आटे, उ कटाई के। अच्छा, हमका ना पता है, आवा जल्दी खोजिए। हाँ ठीक है, लेकिन भाई बताया ना केउ से। अरे केउ से ना बताउब यार, आवा। ठीक है। ठीक। अरे यार, अउबे यार, का करत है? इतना देर से लखत ही तोका कब से। बताई गुरु, एक ध्यान दे हमारे। हाँ। झरावन कटावे के है। पता ना का झरावन, झरावन का बा झरावन यार? पहिलवा जात रहे बाबू के सथवा न। हाँ। बाबू कैसे पेल के छटकाई दी। हाँ। पिसैया दे रहा, पिसैया पेल के धई ले, और हम कटाई दे। अच्छा, ई झरावन आ का? हाँ, तो इतनी देर समझे नहीं तो सही है, ओकर नाश्ता पानी होई है, झरावन कटवाई। पिटाई पेले ना हो, काम कटाई दे, हाँ भाई। ठीक है। हमारे एक जगह और चले गया, बताउब ना तोका। हाँ, ना बताया। चला। चली? चल बे यार, अब का नौता देख करे तोका। बाबा, बेटौना कहाँ गा? बेटौना चला गवा बा टहरे। टहरे गया है, ना मालूम है, घर ना आया इसका। और देखा यार, नहीं आए, भियान के जान आवे। पियरवा लग गया है? हाँ, हाँ, लग गया है, पेराई के आए। चला ठीक है, अबे संझा हो गया है, साला देखात ना आया हमका घरे, हम जात ही ओका आज हेरे। ई साला सबेरे से गा है पियरा पेरावे, एके पता ना चल दिया, संझा हो गया है सारे के। बाबू से पूछे, बाबू कहें सबेरे से गाय भाई तेल पेरावे गा है, संझा हो गया। आज ये काम बहुत जुतियाऊ, हमार खोपड़ी खराब हो गया, हम आलू खोदे, भैंसी कोयर सोयर सब चलाए। बाबू अकेला ही बीड़ी और से कौनो मतलब ना आया, मूड हमार बहुत तेज खराब हो गया। भाई का जाता ही हम हेरे, सारे का जूता जूता मारा। का, इतना ठंडिया में तू गरमान हा? अरे का बताई, मूड हमार खराब कर दीन है हमार बेटवा साला। का करे? काका? अरे तेल पेरावे गया, सबेरे से तेल ही पेरावत है सार। तेल पेरावे गया है? हाँ। अरे मतलब पियरा। पियरा। बुढ़ा गया है थोड़ा ना। काका? अरे पियरा पेरावे गया ही। कहा बेटवा, बेटवा ना रह गया है। हाँ? कुछ कहा था का? उड़े लगा है अब। सही? और नहीं का यार? हवा में, हवा में ऐसे, ऐसे, ऐसे। तब भाई सबेरे से रेंगा ही निकल गया है हमका, हम एक पठाए नहका ही पठा दिन, हम ही चला गए होई तबो। अब भाई हम सबको आवत रहे ना। हाँ। ई नैन मटक्का करत रहन। सही कहा था। हाँ, कंपनी के डनवा में। आँखी से देखे है? देखे आँखी से। देखे है। आज हम जूता जूता मारब हम भैया, हम जात ही आज एका हेरी त हमार खोपड़ी बहुत तेज खराब होइ गई। चले। चलबे तू सबे? अरे चला। चला। चला, चलिए। नहीं, हाथी है, शरीर ये सार मारे लागे हमका। चला। चला जल्दी, यहाँ पूछ ली बेटवा ने। स्कूल के लिए पहुँच गया है। हाँ। अब चला, ये वो एक चैन दुकान ये है। परिचित में है। हाँ, परिचित में है, अपन आदमी है, चला बता देंगे कहाँ का है। चला, ओकरे कईजन यार दोस्त हैं, कईजन आइन हो। चला काका। चला जल्दी दुकानिया, भैया के यहाँ बाटे, भैया की दुकानिया। भैया की दुकानिया ये है यार। क्या के आवत है? जा, जा, बतिया। जा, बतिया। यहीं रहा है? हाँ, जा। का भैया, मेरे बेटौना के देखे का? हाँ, बेटौना बहुत अंधेर कइ दिया काका। हैं? अंधेर कइ दे। ये इन्होंने दुन्नो मिला कहत रहे। कहाँ देखे भैया? तो कंपनी गार्डन में लड़की घुमावत है। अरे साला, हमार नकिया इज्जतिया सब कटा दे। आज हमार मूड खराब, आज जूता जूता मारा भोसड़ी वाले का। चला काका, चला, चला। चला। कइ दे यार। भैया, जात है, आउट दिखाए। हाँ, कंपनी गार्डन में दिखाए, फोन उन कइ दे आज। हाँ, चला काका, चला, चला, सारे मारे, चला। काका, यहाँ पहुँच गए। काका, पहुँच गए, ये आ। चला, जल्दी चला। चला, ठीक है काका। जल्दी चला। हाँ, चला। यही हुए। हाँ, यही साहब। हाँ काका। बहुत तका बाटी। तो? मगर कहाँ, कहाँ हेरा जाए, चारों कइती मेहरारू, मेहरारू दिखात नहीं है। काका, वहाँ तरफ ये चला, हेरा। उधर चली, हेर जाए पहले। हैं? उधर चली। चला, वो चला। चला, उधर, उधर मारा जाए। चला, जल्दी चला। काका हो। बेटवा। हाँ काका। ये बेटौना हमका देखात ना आए, साला हमार मूड हो जाए खराब अब। काका, उधर हेर जा, उधर होए। अब हेरत हम थक गए। चला, चला, अब हुआँ हेरी। घरेन से हेरत ही पियरा पेरावत है। चला, चला। काका, उधर चला, उधर ही चला, चला। हैं? चला, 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 छोटकौआ। पहले ए बाबा साहेब, हेरत हेरत थक गई। अब हम मनाई चुनाई लेब तब हेरब भैया, हम थक गई है। चला, तनी, चला, तनी, चला, काका, हेर लेबा, तनी चला, छुट्टी आई जाए। हमहू मनाई ले काका। जय हो बाबा साहेब, जय हो बाबा साहेब, मिल जाए हमारे बेटवा साला, पता नहीं कहाँ चला गया है बाबा साहेब। चला। चला काका, मनाई लिहा, घंटी बजा ले, चला हेरा। चला जल्दी चला भैया। अरे बाबा, चला। चला साला ये बेटवा। हाँ काका। हमार बुढ़िया रही, हमका रोज ले जाती रही कंपनी गार्डन घुमावे। हाँ। अब हमका झूला देखे के बाद हम जाते झूले। तो तब हम झुलाउब काका। हाँ, हम झुलाउबा ना? बिल्कुल। अब चलता ही झूले, तू सबे झुलावत तब हेरब सारे। मिल गया दादा जो कम। चला काका। चला बेटवा। काका बैठा। बेटवा, तू दू जने झुलावा। देखा बेटवा, आराम से झुलाया ना गिर काका, गिरबे ना। ए बेटवा, झुलावा जल्दी, जल्दी। झुलाई काका? जल्दी झुलावा बे, हेरे का है सारे। हाँ काका, चला। आराम से, चला। आराम से। चला। चला। झूला काका। हाँ, मजा आई गया। काका हो। अरे साले हो। अरे काका, अरे इतना काका। साले। काका हो, बुढ़ियो रही तैसे गिराए रही क्या? बुढ़िया हमका ना गिराई, तनहन साले गिराए दे, बुढ़िया आराम से झुला। अरे काका, काका, झुलाओ का हो? बुढ़िया तो आए मेहरारू रही, हम सबको तो आए बेटवा ही। हाँ। झुलाओ के सहूर ना आया, माई से ज्यादा बेटवन करा थे। अब की, अब की, अब की। अब ना झूला बाबू, चला हेरा सारे। हेरा जाए, चला। दोनों जने बहुत खेत कूद ले हैं। हाँ काका। ठीक? हाँ। अब मजाक नहीं, वो का हेरा सारे का। हेर ले उनका, अब की पेल दे। हेरा जाए। अब उनका बलिया के बाहर क्या हुआ है? चला, चला, अगुआ हुइये। भाई, हाँ। कंपनी गार्डन पहुँच गए। हाँ। अगर तोका बताए रहे सरसों धरे चलते हैं। हाँ। सरसों धई दिन। हाँ। अब चलते हैं, हमका कुछ इम्पोर्टेंट काम है, तू हमार ताक झांक ना करा, जा तू कंपनी गार्डन घूमा। चलते हैं अपने व्यवस्था में। बिल्कुल जा, सेट कइ गया। ध्यान दे, नहीं गाड़ो पीटी जाती हैं। ठीक है। अरे, परेशान होइए, हेरा फेरा पता ना है कहाँ, दिखत ना है यहाँ, रुको फोन लगाई बताई। हेलो। हाँ। कहाँ पे हम इतना देरी से हेरत ही चारों तरफ, दिखाते ना यहाँ गार्डन में। हम कब से आए बैठी है तो आपका देखा था, ये इधर है, इधर देखा, हाथ दिखावत है, देखा इधर पीछे तरफ। अच्छा, हाँ, हाँ। कहाँ रहो इतना देर से, तोका हेरत ही दिखते नहीं यार। हम तो ही बैठे रहे, हमारा आगे हमके एक बार देख लेबा। और बताओ का हाल है? और ठीक है, इतनी देर से बुलाओ तो ये बहन के आया, बैठी है, बियात रहे हैं। असल में बाबू हमरे भेज दे रहे हैं सरसों रखे के। अच्छा। सरसों रखे, ओकरे बाद फिर हम कहे चली मिल ली, तो उसी कहूँ बहुत दिन हो गया है मिले। हाँ, सही में बहुत दिन हो गया। आज मौका ला कंपनी गार्डन आवे क्या? हाँ। हम कहे बुलाए ले। बहुत अच्छा करू। और बतावा? और सब ठीक है, अपन बतावा। अच्छा, ई बतावा। हाँ, बोला। हमका अपने घर अब नहीं बुलाओ तू अब कभी? का अपने घर बुलाई, जानत नहीं ना? जानत तो ही, तोरे आदमी काम पे चला जाते हैं तबो। काम पे भले चला जाते हैं, लेकिन निगरानी रखे रहते हैं ना। एक बार तोसी मिले गए रहे, याद है? हाँ। जब गए रहे रूमे में, तोरे आदमी आके हम पकड़ ले रहे हैं ना, मारे रहे हैं हमका। बहुत मारे रहे ना, हम तो सोचे कि तोका मारत रहे ना, बहुत हमार जीरा छटपटात रहा, का बताई। मारत रहे मगर हम ताहे आदमी जान के उनका छोड़ दीन। हाँ। तू रूमो चेंज कर दू हुआं से। हाँ, दूसरी जगह ले ले हैं। हाँ। ठीक बाटे, हुआं मकान मालिक उलिक बढ़िया है? हाँ, ठीक है, हाँ, लेकिन आ सकी थी वहाँ पे फिर? हाँ, बताओ तोका फोन करके हम। बतौबू, मतलब वहीं नहीं चले लाया है? नहीं यार। चला ठीक है, गार्डन आए ही घूमे टहरे। चला झूला झूली जाए, ओकरे बाद जौन खाए पिए कोई खा पिया, मुलाकात हो गया, दिला एकदम गदगद हो गया है। अच्छा, चला। ओकरे बाद मुलाकात होत रहे। हाँ, ठीक है। चली? चला। चला। बैगिया थाम ली का, भारी है? नाही ले ही हम, चला। आवा फिर। जौन तोका फोनवा दे रहे, हाँ। चलत बाटे ठीक से? हाँ, चलत तो रहा नहीं सही से। हम सोचत हई तोका बड़ा वाला फोन दे दी, वीडियो कॉलिंग मन का तोसी बतिया खातिर। ई वाला फोन में अगर बतिया तो तोरे पति जान जइहीं। हाँ, सही कहा था। चला, खाली बे झूल ले। एपा हमका बहुत थोड़ा डर लागत है। डर ना लागे, बैठा तो। कैसे बैठा जाते बा? ये ऐसे बैठा, इसे नीचे से निहुर के। एक बार बैठ के बताओ हमका, एपा कभी बैठे नहीं है। ठीक है। ऐसे निहुरा, हाँ, ऐसे निहुर के। ये दादा, दिक्कत ना होए कौनो। बैठा। झूला, झूला ऊपर गोड़वा से। बहुत मजा आवत है बस। और का, बहुत मजा आवत है। केउ आए ना जाए, ये सब देखत हैं बहुत ज्यादा। हाँ, सही। ध्यान दे रहो ना। अब बियाह के पहले वाली याद आवत है, जब आवत रहो यहाँ हमसे तू मिले। सही कहा था। और ई अच्छा बात, आज सदियो होई गे और यहीं तू रहती हो। प्रतापगढ़ में। हाँ, हाँ। हम चली जाब तब आया। हाँ? चली। हम एपा ना जाब, हम लग जे, हम गिर जाब। नहीं, हम ना जाब एपा। आइबे? नहीं। हे, डराता, अच्छा उतर जा। बेटवा। हाँ काका। अब थक गवा बाटी, पहले बैठ के अब सोहताब। चला। तब हे। चला, सोहता ले। जल्दी बैठा। बाबू, तनी गोड़वा दबा दे बेटवा। हाँ काका। गोड़वा तनी दबा दे। हाँ। हाँ। चल। दबा दे, दबा दे। बस, बस, होई गे, बस कर। ई साला मिला। अरे बाप, अरे। अरे, के है ते? बाबू, के है? बाबू, पहचाने नहीं क्या हमका? के है रे? तोहार बेटौना ना हमरे सथवा रहन गडनवा में। हाँ। का करे? कहेस कि गरहन हुआ तेलवा पेरावे ने। हाँ। कहेस चला एक ही जुगाड़ है। हाँ। वो अपने जुगाड़ में व्यस्त होइए, हमका कह रहा जुगाड़ करे, हमार जुगाड़वे नहीं करे ससुर। ले, कहाँ बाटे? वहीं बैठा है। वही कम इतनी देरी से रहा तो आज मूड खराब है हमार। अरे हम पोलियो न खोली। हाँ। अगर हमका कह रहा तोहरो कमवा करवाई दे, हमारे साथ यानी साला साथे मिला, मिला। भैया कहाँ बा, भैया बा? हम बताओ ना, अरे मारा बताओ, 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 बताओ भैया, बताओ। कहाँ? आसानी बैठा दे। कहाँ बा भैया? कान पकड़, हम ना मारब। हैं? हम कान पकड़, दोनों मिला ना मारब। ना मारब। इन्हने चिबिल्ला लग। हाँ। वो ही हैं। चला हमका काका कुछ खियाओ पियाओ, हम जब से आई भूखा ही माँ, एक तो जुगड़ो ना करान सारन। चला बतावा, मलाई चटाई दे, चले? हाँ। हाँ? हाँ, चल। मलाई चटाओ। हाँ। चला देखा। काका हम तोहरन साथे चलब। हमरन साथे इन्हन साथे ना जा, इन्हन हमका मारिहे। तेनहन पाछे खड़े रहो, भाग ना पावा। इनका पियला बाद। हट सारे, हट। हाँ, हाँ, चल। चल। चले झूलन बा झूली। यो झूलबू का? हाँ। बैठा जल्दी चली, काहे से टाइम ज्यादा होता है। हाँ, तई बैगिया पकड़ ले। करावे भेजे रहे। बैगिया पकड़ ले। बस, चला बैठा। धरे यहाँ चक्की अब सरसोईया। हाँ, हाँ। चला, झुलाया। हाँ, बैठा। बड़ी मजा आवती है। मजा आ गई। वाला सीन। और का? ये संभारी, चौका संभारी, सब संभारी। तेज, तेज झुलावा। चल, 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 चल। कस भैया। कस भैया। कस भैया। अरे काका रहा, पकड़, पकड़। रहा जा। साले तोका पियरा बताए बाटी। हाँ, बराबर। ये तू पियरा, पियरा आवत हा, देखा था कितना पियरा। परेशान है। बस करा काका, बस करा, बस करा। ए, के मारता भैया तू? के हो, तू के? हट, यहाँ से हट, ते के है? हम अपने बेटवा के मारता, हट। उठ, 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 उठ। टूट गया यार। उठ, उठ। उठ ना, आज हमार सबेरे खोपड़ी खराब कर दीना। ते पियरा पिरावत हा। रुक जा, पहले बैठ के बतियाबे। बैठ के ना बतिया। परेशान है सबेरे से। सबेरे से हम ओए गल्ली, ओए गल्ली हेरत ही। करे? हाँ। खड़ा हो पहले। तेनहन काहे लखाता है? हम कहे हम मारी। पेल, पेल, हम, अरे हम तो बेटवा आई। अरे, अरे। करे ता, ते काम कहे काव? तो काम कहे काव है? का कहा? पियर्रा धरे के ना? धरे यही। धरे अथिया कहाँ रेंगत? हम सबेरे से रत आलू खोद दिया, बाबा से पूछे, बाबा कहे रेंगे ही निकल गया है। अब घर में काम वाम ना आया है। कमोए करे ता रे इहाँ। इहाँ हम देखा था कौन काम करता है। अब तो इनके आदमी बहरे रहत हैं। अब तो तू यहाँ रंग ललिया मना बता है। हैं? इनका तो कहाँ से घुमावे खातिर लिया यार, ये कंपनी का। और इनके क्यों ना आया रिश्तेदारी में? नहीं, हैं? सब घरे पर रहते हैं, रूम लग रहते हैं यहाँ। और जब हम आलू खोदे कहे तो भाग ले, कहा जाते बाबू हुआ पठाई दिन तो हियाँ तो का आवत चाहिए ना रे? आवत तो रहे हैं। तो हियाँ अब देख संझा हो गया है, हैं? समझ में ना आवत तोहरे। का बताई बाबू? के है ने? बताओ इनका के यही? हम इनके बाप है। नहीं, ये हमारा बाप है। माते बाप है? हैं? तू हमार बाप है। तू के हो? तू के हो? इनका ऐसे बोला रहे, कुछ काम ना, ना, तू के हो? हियाँ घुमा आया है? काहे का कंपनी गार्डन में बहुत मनई आवत। मेहरारू है। तो तू घुमाबे उनको, हम ना घुमा सकते हैं? वो बहरे रहते हैं ना। बहरे रहते हैं, इनका जाए दे, और चला तू घरे अब। अबे ना जाब, इनका घर छोड़ दी बाबू, नहीं कैसे जाएंगे? घरा अपन चली जाएंगे कैसे हो? ना जाए पाई। ए रे, यहाँ। बहुत हरामी है बाबू। तू ज्यादा बोलती है, तू ज्यादा। हम एक, इनका छोड़ के आते हैं। नहीं भाई, ना हो दे। एक्टिंग। अच्छा, तेज ना मानबे। कपड़वा फाट होगा, तू खरीद के लाके देबे। हम सब चीज लाके देते, तो अपने मन के काहे रेंगत है? चड्ढी खरीदे का कहते नहीं ना, मेहरारू घुमावता है। साले, तू कैसे जानता है? हम हो गए बाबा, हम जाना तू। ये बाबू जानबे, हैं? हम इनका जाब छोड़ के आओ तुरंत, इनके ऊपर भरोसा ना आया है। भरोसा ना है ना? नहीं। आजकल के लड़कियां बहला हैं, सार मार मिराई जाए ना जाए तो। हाँ, हम इनका छोड़ के घरे भाग जाओ। छोड़ के? हाँ। तुरंत ही आया। ठीक है। नहीं तो जान ले, हाँ। ठीक है। इन्हन दोनों मिले घरे लाई चलता है, लाठी डंडा तैयार कइके। ठीक है। 10 मिनट में हाँ। ना पहुँचा। हाँ। चड्ढी पहिनाई के, छते पे टांग के मारब हम। नहीं, हम 10 मिनट का, हम 20 मिनट में पहुँचब, ऐसे काम ना होए, हम जा। 20 मिनट में पहुँचबे? 20 मिनट में? ए, समझ में ना आवत है, 20 मिनट में? 10 हम कहत ही। अच्छा हो, हाँ। अब घरे चलता हूँ, करेरे कूटे हैं, काका, नहीं देखा। काका, ए ना पेला, इन सतवा है, गार्डन में दोस्त यार, हम बहुत बेइज्जती मार। चलते, हियाँ होते। ना, हम ही तो बताए रहे काका। तेहिन तो इलाज फोनवा से हम, अरे। फोनवा, भाग, फोनवा। भाग, काका, भाग, का देखा बगा। चलता तने के यही सरक ले, एकदम प्लेन भवा अच्छा लगता है। एका फिर कबो सरक लू, देखत या बाबू हमरे हमका पेल देन, अब वहीं आई जाइए गाँव देख लिए, फिर पेलिए घरे रखे ना लाठी। तनिक देरी लागे बाबू, चला गए आई तोरे। अब बिहान आओ, फिर झूलू, फिर कबो मुलाकात होए, वहीं चला घरे। अच्छा चला भैया रे, नमस्ते। भैया रे, आज हमार सबके शूट कंपनी गार्डन में रहन ही, शूट कंप्लीट होइ गया। अमित कॉमेडी शो में आप लोग का स्वागत है। और आप लोग का कैसे लगे, अच्छा लगे, कैसे लगे, आप लोग शेयर करिए, कमेंट करिए, सब्सक्राइब करिए, कमेंट में बताइए कैसे है, अच्छा बुरा का है, जो गलती हो भैया रे आप लोग कमेंट में बताइए। नमस्ते।